करके मोट के। तोसे लिखे से पातर और मोट। अरे जैसे पहले एक इतना मोट मोट देखी पहले रहा। इतना मोट? हाँ। बहुत महंग रहा होए। हाँ। के खरीदे रहा? अरे हमार आदमी खरीदे और के खरीदे? हवलदार साहब। जी सर। और बताइए, गांव का क्या खबर है? घूम के टहर क्षेत्र में या नहीं घूम पाते हो? हाँ साहब, घूमी टहरी थी। तो क्या कुछ खबर है? अरे खबर का, ये चोरी चमारी कुल होत बहुत बा। हर जगह चोरी डकैती, ये कुल होत, चोरी डकैती छिनैती। हाँ? ये कुल होत बा। एक काम करो, चौकीदार तो नहीं रहता है और न मालूम कहाँ मर जाता है। चौकीदार महीने में एक दो ड्यूटी रहत, महीने में एक तो ड्यूटी करते नहीं आई हैं। तो यहाँ देवाड़ गांव में हमने सुना है। हाँ। ठीक है। एक काम करो, इसमें देखो जरा, जा करके क्षेत्र में पता करो कौन कौन से लोग हैं। कहीं देवाड़ में होता है, कहीं कादीपुर में होता है, कहीं और कहीं होता है, सब जगह होता है। इसको पता किया जाए, ये मेरा आदेश है। ठीक है सर। क्या बताएं, कैसे कैसे पुलिस है, कैसे कैसे सिपाही हैं, न मालूम थाने में कैसे लोग रहते हैं। दरोगा साहब, हम लुट गए। आप लुट गई? हाँ। कहाँ कहाँ लूटे हैं? हम लूटे हैं कि हमार घर दुआर लूटे हैं, गहना गुरिया। तो कहीं तुमका लूटे हैं। हवलदार। जी सर। ये क्या पूछ रहे हो यार, दिमाग है तुम्हारे पास? अरे साहब, पूछत रहे इनके, देखा लूट गया रहा हुए, पूछब के देखी कहाँ कहाँ लूटे बा। मतलब पागल की तरह बात कर रहे हो महिला से, तुम्हें शर्म नहीं आ रही है? अरे नहीं साहब, हम बहुत रिस्पेक्ट करते हैं। एक काम करो, पहले कुर्सी लाओ, बैठाओ उसको। कुर्सी दे इनका। और फिर सम्मान करना जरूरी है। ठीक है साहब, ले आओ तभी। लाओ, जल्दी लेकर आओ। बताइए, क्या बात है मैडम साहब, बोलो। हम बर्बाद हो गए। बर्बाद हो गई हो तो ठीक है भाई, क्या क्या नुकसान हुआ है, क्या क्या घर से लूट मार में गया है, कुछ तो बताओ। गहना गुरिया, रुपया पैसा, सब कुछ, जो जितना धन दौलत रहा, सब कुछ लुटाई। तो कहाँ आप थी? हम सोवत रहे। कैसे सो रही हो, घर दुआर गहना गुरिया सब गायब हो जा रहा है। साहब, कुर्सी बैठे दें इनका। हाँ ठीक है, बैठाओ बैठाओ। साहब, आपको बगल एकदम सटे कुर्सी लगाई। अरे बदतमीज, तुमको अकल नहीं है। पागल कर दियो हमको भी, तुम खुद पागल हो। फर्क के कह दे साहब, सटाई ना। बैठा हो मैडम। बैठो बैठो बैठो। बैठा, अभी बैठ के खूब आराम से साहब से बतिया आई। हाँ, हम बतिया आई है। अरे मतलब अपन दुख बतावा, जौन जौन तोहार लूटा हो ओकर कुल दिखावा, एक काम करो। हाँ साहब। बतियाने का समय इतना नहीं है, ठीक है? हाँ साहब। मैं थोड़ा बाहर होके आ रहा हूँ। जी सर। और रजिस्टर पकड़ो और इनका क्या क्या चोरी गया है इनको लिख दे। हाँ, पूछ करके नोट करो। चलो जल्दी करो। साहब जा, आप उठा तक मैं बैठी हम राजा। और बदतमीजी मत करना। अरे नहीं साहब, बदतमीजी नहीं करी हम। ठीक है। हाँ मैडम जी, बतावा। पहले बैठे से सीख लेना। अरे ऐसे बैठी थे हम तो, ऐसे बैठी, साहब का स्थान है नहीं। अब बतावा कहाँ कहाँ का घर है तोहार, कैसी कैसी इज्जत लूटी रही, का लूटा रहा तोहार? इज्जत लूटे का है कि अरे अच्छा, का लूटा रहा तब? गहना गुरिया, रुपया पैसा सब कुछ लुटाई। तोहर घरे में से? हाँ, नहीं का दुआरे से। तो लिख दे रिपोर्ट तोहर। तो का करवाए यहीं आई है? ये हम कहे रहे। अच्छा ठीक बा, रुक जा मैडम। अरे का जाने कैसे कैसे चौकीदार है, एकदम मोर पिराए ला। ए चौकीदार ना होई हम, हवलदार ना, दरोगा है। साहब चला गए, उनके बाद हम दरोगा है। हाँ? तू अपन नाम बतावा तो। नाम बताए? हाँ, नाम बताऊ तबे तो। कलमिया ना हमार चलत बा। कलमिया ना चलत। अरे साहब, आप लाइन से मंगा रहे हैं, का छोड़ दिया घर? ला एका ला बड़की। अरे, ये कौन कलम है? कलम अरे, नहीं। पूरा जिंदगी भी चले, जब तक रहबा तू, का है? देख लो मैडम, इतना बड़ा बड़ा कलम हमारे थाने में है। पागल पागल चौकीदार हैं, लागत है। जरा चौकीदार कब मंगाया ही? अरे, एक हफ्ता हो गया साहब। एक काम कर, इसको वहीं रख दे, हैं? और कलम, वो कलम दे, कलम दे। तो साहब चलाता है? हाँ, दे, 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 इधर है। इधर है। पेन लेके आए हो? भाग, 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 भाग। साहब, गलती हो गई, भाग। मत जाओ। एक दाई ड्यूटी करे नहीं, ये थाना में आए, कलम लेके, उतने बड़े कलम दिखावत है हमें। हाँ तो मैडम, तोहार नउआ बताइ दे तू तो चीज, नउआ तो लिख के वही हिसाब से लिखी, तो हम चलित कार्यवाही करी। हमार नाम चमकीला है। चमकीला? हाँ, ऐसे चमकता ही हो तू। सही बात, एकदम चमकता हो तब भाई, मस्त। रिपोर्ट कम लिखे था, लखत ज्यादा है। अरे, काहे देख, लखाई लायक हो तो भाई लखत है ना, लखाई लायक हो तो काहे लखी? चल, हम लिख लेते हैं चमकीला, हैं? हाँ। अब तोहरे गाँव के नाम, गाँव के नाम को बतावा। भागलपुर। भागलपुर? हाँ। अच्छा। अब बतावा, तोहार का का दुकान रहा, मतलब हेरान रहा? लाकेट रहा। लाकेट? कितने के रहा? अभी है कुल बताई का? अरे कितने के रहा, के ग्राम के रहा, कहाँ से खरीद के ले आए रहो, कितना बड़ा रहा, सब बताऊ ना। 10,000 का। 10,000 के? चलो, 10,000 हो गए। 10,000 के, अउ का रहा? पायल रहा। पायल होइ गए। पातर के, मोट के? कैसन के रहा? तोसे लिखे से पातर और मोट। अरे जैसे पहले एक इतना मोट मोट देखी, हाँ, पहले उतना मोट रहा। इतना मोट? हाँ, लिखे। तो बहुत महंग रहा होई। हाँ। के खरीदे रहा? अरे हमारा आदमी खरीदे और के खरीदे? ओकरे आदमी खरीदे, इतना पैसो कहाँ रहा, कहाँ कमात है? बोटे पे। बोटे पे कमात है? खरीदे न रहे, इतना महंगा महंगा गहना रहा कुल। और का रहा? मांग टीके रहा। मांग टीके? लेकिन तोहरे मथम तो जगह ही नहीं पर मांग टीके। अरे जो सदी रहा तब पारे, तो का हमेशा पहने रहब का? अच्छा, सदी के बाद वही मतलब पहले तब से धरे रहो? हाँ। तो जाए दे तू मैडम, का करू ओका? चलो मांग टीका होइगा, और बतावा। नथिया रहा। नथिया कैसन के रही? नथिया में से पहन जाते हैं, कानों के लगाए जाते हैं। काने में पहिरे तू? नथिया काने में पहिर जात है? कौने एथा हम आए, हम एकदम पागल हो गई। अरे तू बहुत अच्छा जगह थाना में आई हो। अब बतावा तू, बहुत बढ़िया थाना में आई हो। बताओ, नथिया होइगे तोहार, और? बस। बस? 20,000 रुपया रहा। 20,000? हाँ। चलो ठीक बा। तोहरा गाँव केहू के ऊपर शक होक बा? हाँ। केकर? घिसरावन के ऊपर बा हमरे। घिसरावन? चला ठीक बा। होई गया तोहार, तोहार होई गया, चला भाई आवत ही ले। होई गया? हाँ। अच्छा, लिख लिया? हाँ, लिख ले। अब भाई आवत ही ले थे हम। का लेबा? अरे, एक्शन। अनी कोका हेरब के है, घिसियावन उनका पकड़ घेरावत के ले जाए, मारे पे बंद करब ना। चलो ठीक। तबे तोहार देंगे कुल। हाँ, तब हम जाई? हाँ, जा। जी भैया, अब इनकर एक्शन लेई हम, इनके गाँव में हेरी। और जाए बड़े साहब के हे बुलाई, उन्हों को कहे, ओकर बाद चली। अब कुछ तेले पानी के पैसे दें, गाड़ी में तेल ओल डारी, ओकर बाद जाई। का साहब, आई गया? आ तो गए, दोबारा क्या अभी करता, नहीं आते? अरे साहब, इतने देर लगा दी, कहाँ चला गया रहा? अरे, वहाँ दो मुलजिम मिल गए थे, चौराहे पे? बात विवाद होने लगी, हाँ। अच्छा। तो क्या हुआ, रिपोर्ट तैयार हो गई? रिपोर्ट तैयार होगी साहब, अब कुछ खर्चा पानी दे, गाड़ी में तेल ओल डारी जाई, पकड़ के ले जाई। तो कुछ भी नहीं महिला? ओकरे लगे कुछ नहीं, तू लुटाई जी खुदे। तो चले जाने दो, कोई बात नहीं है, घूसखोरी वाला काम नहीं करना चाहिए, ईमानदारी वाला काम सीखो। अरे तेलवा पनिया वाला चाहत रहा ना। अरे यार, तेल पानी अपने तरफ से डाल लो, ये तो मजबूर इंसान है, हाँ। एफआईआर दर्ज कराने आई थी, कम से कम अपने बीवी बच्चे के बारे में सोचो। चलो। ईमानदारी से काम करना सीखो। और एक काम करो, हाँ साहब। समय ज्यादा नहीं है, तो किसका किसका शंका है कोई? एक ही घिसरावन के बताए हैं शंका बा। एक काम करो, जाओ साले के पकड़ के लेके आओ जल्दी। अच्छा साहब, ओकर नाम घिसराव, घिसरावती के मारत के ले गया। हाँ, हाँ, ठीक है, चलेगा, जाओ जल्दी जाओ, तुरंत। मारत ले गया। पकड़ के लेके आओ। ओकरे बाद साहब आप पटक पटक यही में हाँ, ठीक है, जाओ। आप मोटक तगड़ा हाथ है कि एकदम हचक दिए, पचक जाए। चलो ठीक है, तुम्हारे इच्छा का काम होगा बस। जाई है चौकीदार वो लिया जाए का सतवा। तो जाओ ना, दो लोग जाओ, एक तो पतले हो, कहीं जबर होगा तो खींच देगा पटक के। जाओ, दो लोग जाओ, चौकीदार को लेके जाओ। चौकीदार। हाँ, हाँ साहब। लिया जाए। ये पी के आया क्या? नहीं साहब, हमारे फालिश मार देता है। तो बताओ, पियो इतना, ऐसा ऐसे बताया चौकीदार। तो इतना है। फालिश मार देबा? हाँ। यार देखा साहब, कहूँ असल में हम गए थे जांच करने के लिए इसके गांव में। हाँ। घर पे गए थे, इसका पूरा खानदान ही ऐसा है, उसकी गलती नहीं है। चलो ठीक है, लेके जाओ। साहब, हमारे घर में सब लंगड़ है। या लंगड़ बंगड़ गए। अरे चलो, सरकारी की नौकरी कर रहा है, सरकार भर्ती किया है, हमारा तुम्हारा उसमें क्या जा रहा है? और जल्दी होशियारी से जाना, ठीक है? हाँ, जाते। हाँ, जल्दी पकड़ के लेके आओ। बंदूकी उंदूकी ले जाई ना, वह हाँ, ले लो, बदमाश है, चोर चंडाल भाई, कहे फायर वायर लेके जाओ, लेके जाओ। तो बंदूक उंदूक लेके जाते ही हैं। हाँ, ठीक है, जाओ। साहब, हम कल हो बैठ। अरे, कान्हे कान चौकीदार, अरे, गिरा जिन, तोहई के हम संभारत रही, तब तो वह तो हो जे मुझे पकड़ी चलता है कि नहीं साहब, ओकर लगे पहुँचो, हम तुरंत हम पकड़ ले। तो हम तोहई पकड़ के ले चले, तो का ओकर पकड़ के ले आई? अरे, पकड़ते पकड़ते कहीं मुँह दाँत न तोड़ लेना। चल। ढंग से जाना, नहीं तो गांड तोड़ देंगे थाने पे आने के बाद।